परदेसिया, परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया। परदेसिया, परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया। मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया। मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया। आई फूंका परै जाए, गावे बजावे के चक्कर में हम तो इहे भुलाइ गए कि 8 बजे निकरे के बा। लड़की वड़की खाना वाना बनाइ लिहे होइहैं, अबहीं हम सब्जिया काटत हई। लावा हाली हाली सब्जिया काटी नीक बेकार, छौंकी, आटा सान के चार ठो पराठा बनाई, हमहू तैयार होइ जाई। चूल्हा त बरि गा, अब झटपट सब्जी छौंक दी, अब पिसान सान के पराठा बनाई और निकरी जल्दी। अरे हमरी मैया, अब काव होए? मसाला त एक्कौ हइये नाई ना। अब काव करी बहिनी, मसाला त हइये नाई ना, अब सब्जी कैसे बने? कैसे बने, कैसे बने, कैसे बने हो बहिनी, कैसे बने? मसाला बिना सब्जी कैसे बने? मसाला बिना सब्जी कैसे बने? कैसे बने, कैसे बने, कैसे बने हो मामा, कैसे बने? मसाला बिना सब्जी कैसे बने? मसाला बिना सब्जी कैसे बने? समस्या त बहुते गंभीर बा बहिनी, लेकिन अब करबै काव करी? ना त हमरे लगे पैसा ही बचा बा एक्कौ, आ ना त दुकानिये खुली होई यह जून कि जाए के उधारे सुधार ले आई। आइडिया! चलत हई बहिनी, सादी सब्जी बनाई लिया। हाँ, कहा थिन कि सादी सब्जी खाए से सेहत बढ़िया रहत है। ज्यादा तेल मसाला खाए से बहिनी किडनी खराब होइ जात है, फेफड़ा खराब होइ जात है, और तब और बहिनी पेटो खराब होइ जात है ये गर्मी में। सबले भले बा बहिनी, बिना मसाला के सादी सब्जी बनाई ली, बढ़िया चटकुअर लहसुन, मिर्चा, मेथी, सरसों का तड़का डाल के आ पराठा के साथे खाई ली अब चटकुअरे। ला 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 ला। अरे बड़की दीदी, का बा यही दुनिया में छनन मनन केहे है? लागत बा कौनो नीक आइटम बनावत है आज। आई गई तो ना हो भतार काटो। वैसे का बनावत है जीजी? बहुत नीक महकत बा। अच्छा बा, आज हमरे मसाला वसाला चुक गवा। नहीं अगर सुन लिया तिहाही कि मसालादार बढ़िया परवल के सब्जी बनावत यहाँ जीजी, तब भाई जरूर मांगत। अरे दखिनहा बहिनी, का बनाउब का? आज न हमरे तेल बा न मसाला बा, यही पानी डाल के छौंका लगाए है, आ ये आलू परवल डाल के वही सब्जी बनावे जात है। अरे जीजी, तेल नाहीं रहा त हमरे खिया से लाई लेहे होतू एक कटोरिया, जब पेराउतू त दई दियतू। नाही बहिनी, अब हम दूसरे खिया से लियन दियन करब छोड़ी दिहन। चला ठीक बा जीजी, कौनो बात ही नहीं ना। वैसे हम आयन तोहरे लगे बड़े जरूरी कामे से। कवन जरूरी काम बहिनी? ए जीजी, उहे बेरनिया वाला खेतवा जौन हमार बचा बाटे, उहे बनवाए है, तब आज चल तू बैठुआ ले तू। उहे लास्ट खेत हमार बचा बा, बाकी सब बैठ गवा। आई बहिनी, जय दिन हमरे बैठुआए रहू, तय दिन तोहार बैठुआए लेहे है। अब का एक्स्ट्रा चली तोहरे बैठवावे? अब ऐसे बहिनी, आज हमका मौका नाई ना, आज हम जात हई ठेका पे। ठेका पे जाब त कुछ ना, 250-300 रुपया एक दिन के मिली जाए। अरे जीजी, तू टेंशन ना लिया, हम फ्री में थोड़ा ना कहत हई तुमका बैठावे का। चलबू बैठावे त हमहू मजूरी दियब। हाँ, जितना सबका दियब उतना तुहू का दियब। काव देइहैं मजूरी? वह 150-200 थमाई देइहैं। गाँव में केतनी मजूरी मिलत बा। अरे ज्यादा सोचा विचारा ना हो जीजी, घाटे में ना परबू। मजूरिया त जवन दियब तवन दियबै करब, और खरमिटैया दियब, और बीड़ी तमाकू जवन खाए के होए उहो ले लिया जायु। अरे बहिनी, बीड़ी तमाकू हम नाय खाइत पीत, जानियो, वह गुटखा भले खाई ली। अरे जीजी, त तुमका गुटकवै दई दियबै, दुई चार पुड़िया। आ जा रे जाए, गुटकवा त ठेकवा मिलत है। ई दखिनही हमार पलझावत बिया, जौने एकरे में जाई हम दिन भर धान बैठुआई वही घामे में, सुबेरे बैठाई, संझा बैठाई, और 150 रुपया हमें पकड़ाई दिए, ओकरे बाद छुट्टी पाई जाए। लेकिन हमें तनी बुद्धू थोड़ो है, जात है हम ठेका पे त हम ठेका पे जाब। जा बढ़िया दिन भर बैठाउब और संझा के 350 रुपया लेके चली आउब। तो का कहती है जीजी, कुछ कहियो ना? चलबू हमरे में बैठावे धनवा? नाही दखिनहा बहिनी, अब का बताई तुमसे, ठेकेदारी में हम खेतवा मा, वैसे ज्यादा देरी ना लागे। चल तू बैठुआइ लेतू तो बढ़िया रहा, कहियो तोहरे काम लागत तो हमहू बैठुआइ लीती। ए बहिनी, हमार बेरनी वरनी वाला खेत कहिया न बैठि गा, अब हमरे कहूँ बैठावइन का नाई ना। ए जीजी, नाई बैठावे के बा त निरावे त बा, निरवाइ लिहो हमसे कहियो। आई नाही बहिनी, ढेर परेशान ना करा, जा तू केहू और का गिन लिया, हम जाब आब ना तोहरे मा, हम जात हई ठियका पे आज। चला ठीक बा फिर जीजी, कौनो बात ही नाई ना, जात हई केहू और का देख लिया। हाँ हाँ, जा बहिनी जा, जा, बहुत जनी अबहीं मिली है गौवा मा। भतार काटो, कहत यहाँ दुइये तीन घंटा काम बा। बहिनी अब्बे खेते में हल आइ लइहैं, त दिन भर बैठुअइहैं धान। और कहत यहाँ तीने घंटा काम बा। बहुत चालाक बा ई दखिनाही। अरे त मझवा के बिटिया ना हुए। हाँ, मझवा के जितनी बिटिया हैं सब खतरनाक ही हैं। आ जा रे जाए बहिनी, दखिनाही चक्कर में हमार तरकवा उजरी गवा। चली हाली हाली सब्जी वब्जी बनाई ली, परेठा वरेठा। अब हाली से तैयार होई के हम निकरी। झूठा एकरे दखिनाही चक्कर में पड़ी गए। ला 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 ला। ला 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 ला। आई जाना, आई जाना, आई जाना, आई जाना। हो जब दिल न लगई दिलदार, हमारी गली आई जाना। आई जाना, आई जाना। हो जब दिल न लगई दिलदार, हमारी गली आई जाना। जब खाई खुआई मिली आवाम, हमारी गली आई जाना। हो जब खाई खुआई मिली आवाम, हमारी गली आई जाना। अरे जिज्जी, जल्दी जल्दी चला, हाली से ठेकेदार के दुआरवा पहुँचा जाए, नहीं अब्बे गड़िया चली जाए। अब्बे खेतवा में पहुँचे त धनवा लगावत के जेतना गावे के मन कहे गायु। अरे बहिनी उतराहा का बताई, हम आदत से मजबूर हई। का जानी काहे हमरे जबनिया पे हरदम गौनइये निकरा करत है। अरे त चल तू ना जीजी, अब्बे खेतवा में गायु जेतना मन कहे दिना भर। हाँ नहीं त। हाँ, हाँ, चला बहिनी, चला रपट के चली, नहीं गड़िया चली जाए तब सबका पैदल जाए के पड़ी। अरे जिज्जी, कहाँ, कहाँ? ई कहाँ तैयारी के हऊ जिज्जी? यह देखा, टोक दिहु भतार काटो, अब हमार काम ना होए। अरे जिज्जी, अपने टोला के मेहरारून के आदत खराब बा, जैसे केहू के देखिहैं कहूँ जात, तैसे फट देना टोकिहैं। अरे हम कहित मनई कहूँ जात बा, वका जाए दिए, लौट के जब आवे तब पूछ लिए, तब ना बने। टोक दिही, अब त पक्का गाड़ी न मिले जिज्जी, पैदल चले के परे अपने सबका। आ कुछ मेहरारून के त जबान एतनी करिया रहत है जिज्जी कि वनके बोलेन से तोहार सब काम गड़बड़ाए जाए। हाँ। अरे उतराही, तै जानती नाय, अटीदार पटीदार कबो केहू भला चाहिन ही कि आजे चाहि लइहैं। ई ललकी भतार काटी त चाहबे करत है कि हमार सब काम बिगड़ जाए, जहाँ जाई वहीं भरभंड होई जाए। तबे त टोक दिहिस। अरे जिज्जी, एक आखर पूछ का लिहन तुहसे, लागत बा जैसे तोहार गटई काट लिहन हम। अरे एतना भारी गुनाह त नाय कइ दिहन जिज्जी, जस तू कहती अहा। आखिर हमहू त कहूँ जात आवती रही थी, त तुहू त फट से पूछ लिया थू। तब त हम एतना नाय बुरा मानी थी, जेतना तू मानी गयू। अच्छा बहुत पूछती नहीं है त बताइ दिया थई, जात हई ठियका प धान बैठावे। अब बतावा का करइया हयू? अरे जिज्जी, ठियका प धान बैठावे जाती है तू? काहे बहिनी, हम ना मनई होई? हमरे ना भगवान हाथ गोड़ देहे हैं, हम ना ठियका प धान बैठाए पाउब का? अरे नाई जीजी, उ सब बात ही नाई ना। ठियका म जाना तू, सबेरे से लइके संझा ले बैठावे के परत है। खट लिए बुए तना। हम खट ली चाहे ना खट ली, वैसे तू से कौन मतलब बा? हैं? चली आए हो हमका पहाड़ा पढ़ावे। हटा बगल हुआ, हमरे सब जाई, का जानी कहाँ से आए के बीच में टपकी परी। ए जीजी, अपने सबका तो टोक दीहिन, कहाँ जाती है, कहाँ ना, ओका पूछ लीन झट से। अब यनहू कहूँ जाती है, यनहू को टोक दिया। हाँ, अगर अपने सबका काम बिगड़े तो यनहू को बिगड़ी जाए। हाँ रे उतराही, सही कहे। अच्छा ललका, हमसे तो पूछ लियो हम कहाँ जात हई, आ तू कहाँ जाती है? हमारे एकदम खुशी भई है। लागत बा जैसे कहूँ नेवता वेवता मिला बाटे, मारे खुशी में दौड़ी चली जाती है। अरे बड़की दीदी, एकदम सही समझियो, जान लिए नेवता ही मिला बाय। अरे बहिनी, यह दिनम त गौवा में केहू के बियाह सियाह नाई न, कहाँ तू नेवता पाए गयू? अरे दीदी, आजकल ही नेवता के बहाना हेरे के बा। पहिले जमाना नाई रह गवा कि शादी बियाहे मनई नेवता करत रहा। हे ललका बहिनी, हमें हुआ बा दियर, और हमका ज्यादा गोल गोल घुमावा ना, सोझे सोझे बतावा कहाँ जाती है। अच्छा तो ठीक बा जीजी, लिया सुना, जानत यहाँ आज दखिनाहा के बेरनी खेत बैठुआवे के बा, जात है उहे बैठुआवे। हम तो कही जीजी तुहू के दखिनाहा गिने होई है, हम आवत रहन तुहे बलावे। आए तो रही दखिनहा हमका गिने सबेरवा, लेकिन हम कहन हम जाब ठेका पे, हम बैठावे उठावे ना चलब तोहरे मा। साफा इनकार कई दिहन है। इनकार कई दिही हू? जा जीजी, तू तो घाटे में चली गयू। कैसे घाटे में चली गयन बहिनी? चला छोड़ा हटावा जीजी, का करबू तू जान के? जाती है ठेका पर धान बैठावे तो जा बैठावा। अरे नहीं बतावा, बताओ तू काहे ना कौने घाटे में चली जात है? अरे जा जीजी बैठावे, अब जाती है ठेका बैठावे का तुम्हें बताई। बड़की जीजी से तो बड़ी जल्दी पूछ ली टोकी के कहाँ जात है कहाँ ना। अब तू बताए ना पावती है कौने घाटे में चली गई। अरे जीजी, बस कौनो बात ही नाई ना। आज दखिनहा जलेबी समोसा बनवावती है। जे जे वनके खेते में धान बैठवाए, वका जलेबी समोसा खवाई है। जलेबी समोसा? हाँ जीजी, एक एक प्लेट जलेबी और दही और चार चार ठो समोसा चटनी। अरे बहिनी, ई तो फुरे हम घाटा में चली गए। अरे जीजी, ललकौ के कहे में ना लागा, ये बहकावत यहाँ तुहैं, जौने ठेका पर ना जा धान बैठावे और तोहार घाटा होई जाए। अरे उतराही सही कहत है, बड़ी जलनखोरी बाई ललकी भतार काटी। सोचत होए कौनो न कौनो बहाना से इनका रोक ली, जौने 350 रुपया कमाई ना पावे। अरे बहिनी, आजकाल अड़ोसी पड़ोसी सोचती नाय कि हमार पड़ोसी हमसे आगे निकल जाए। सोचती बा हम कमाती नाय है, हम कमाई नाय पावत है तो ये ना कमाई पावे। अच्छा ठीक बा जीजी, जात हई हम दखिनहा के घरे, जाई देखी जब जलेबिया समोसा बना कि नाय बना। आहाहाहा, हियाँ ले महकत बा जलेबिया समोसा। अरे हमारी माई हो, आहाहाहा, अरे फुरई महकत बा रे उतराही। अरे जीजी, तुहू ललका कहे में लाग गई, ललका तुहे उल्लू बनावती है। आवा चली अपने सब ठेका पर धान बैठावे, हुआँ गाड़ी लेके अब चला देंगे ठेकेदार, तहीं रह जावा जाए। अरे बहिनी, ठेकेदार दिन भर ठेका पर धान बैठवावत है और सोझे लइयो ना चबुअते कि एक आध मुट्ठी लइयो चबुआई दिए। आ हियाँ गाँव में जलेबी समोसा दुइनो मिलत बा, ऊपर से मजूरी मिले, तब कौनो गड़बड़ बा? ए बड़की जीजी, कुछ न मिले, ललकी तुहे बहकावत बिया, जौने तोहार ठेकवा छूट जाए और मजूरियो छूट जाए। अगर ललका कहे में लागी जीजी, तो जान लिया तोहार 350 रुपयो चली जाए और जलेबियो समोसा चला जाए। काहे से ललकी के बाती पर हमें विश्वास नाई ना। से बहिनी विश्वास तो हमरे नाई ना करे बतिया पर, काहे से ई बहुत जलनखोरी बाटे, हमें देखे बहुत जरत है। लेकिन बहिनी, ई जलेबिया समोसा के महकिया हमार मना तूरी दिया थी ब्याय। का बताई बहिनी, अब तो हमार जियरा कंट्रोल में हइये नाई ना, जिभिया तो एकदम जवाबे दे दिया थी ब्या। अब हमार मना मानत नाई ना बहिनी, चल तू एक दाई दखिनही खिया दिया खियाई थी चुप्पे मा। फुरे बनावती बा जलेबिया समोसा कि ललकी झूठ बोलती बा। अरे जीजी, तुहू का जनी का ललकी कहे में लागिन गयू। जाबू फालतू में टाइम वेस्ट हुए और वही गाड़ी छूटी जाए, तब तो होएगा कल्याण। अरे नाही बहिनी, अबही इतने जल्दी गाड़ी न छूटे, अबही 8:30 बजत बा और 9 बजे के पहले ठेकेदार लेके जाते ना गाड़ी। चल तू ना लपक के दिया खियाई। जा हो बड़की जीजी, तू मनबू ना। अच्छा चला, चला देखाई लाई तुमका। अबे देखियो ललकी झूठे बोलती रही हुए। हाँ, हाँ, चला बहिनी, बड़ा कस के महकत बाटे। राम धे, जिभिया उभिया हमरे राल चुए लागल लपर लपर। सामने ना जावा जाए, वहीं कहूँ लुकाए के देखा जाए और देख के भाग आवा जाए। हाँ, हाँ, चला जीजी, चला तुहे देखाई दी, तोहरे जियरम परतुआ खवाई जाए, नहीं जिभिया तोहरे ऐसे लपलपा करे रही भर मा। हाँ, हाँ, बहिनी, आवा चली जल्दी हो। अरे दखिनहा बहिनी, जलेबिया समोसवा छानिगा कि नाय? हाँ ललका जीजी, जलेबी समोसा सब छान के रेडी कई देहे है। तू आपन मनई लेके खेते में जल्दी पहुँचा, अब्बे हम नाश्ता लेके आवत है। ठीक बा दखिनहा बहिनी, हम सबका लेके चलत है खेते में, आ धान लगवाउब। आ तू बढ़िया अच्छे से पैक वैक कइके लेके आवा खेते में का, उ जलेबी समोसा पकौड़ा कुल चीज। हाँ, हाँ, ललका जीजी, चला तू तबले एक आध पहटा लगवावा मनइवन से, अबे हम नाश्ता लेके पहुँचती है। अरे हे दखिनहा बहिनी, बड़ी मस्त मस्त पकौड़ी छानती है, कुरकुरे कुरकुर। लउ तू चार ठो खाई ली तब जाई थी। अरे ललका जीजी, यहू बात का, आखिर इतना बड़ा काम हमार करावती है, हाँ? त भला पकौड़ियो ना खवाऊ तुमका? ले लिया ललका जीजी, वह प्लेट में धरी बा, लेके खाई लिया। ठीक बा बहिनी, ले लिया थई फिर यही में से। अरे राम हो, बड़ी मस्त पकौड़ी छाने बा दखिनही। लावा या कंजूरी धई ली यही अचारवा में, और यह भर में खात जाब मजे से। ए, हाँ, ले लिहा ना कंजूरी पकौड़ी, अब ले चल थई राही भर में खाम मजे से। अरे मोरी मैया हो, यतना आइटम बनाए बा दखिनही। अरे जीजी, हमहू ना जानती रहन, बतिया सही होए। हम तो कही ललका जीजी झूठ बोलती हैं। अरे उतराही, हमार जिभिया ललचियात बा बहुत जोर से, यह जान ले टपर टपर रलिया चुअती बा हमार। यस ना हुए, हमार रलिया चुई के बइहा आइ जाए दखिनही घरा मा। अरे राम हो, कंट्रोल वाला ही ना, ना। अच्छा अच्छा जिज्जी, अब देख लिहू, चला, नहीं अब ठेकेदार गड़िया लइके चला जइहैं। अरे उतराही पगलाइ गए है का? एतना नीक नीक आइटम छोड़ के तू जानत यहाँ हम जाबे ठेका प धान बैठावे। हाँ? अरे जिज्जी, ई का कहती है? गिनाए हऊ ठेका प धान बैठावे का तो चलबे न करबू? अरे बहिनी, 250-300 रुपया खाए चलब, हुआँ दिन भर मारब घामे में, न एको मिनट बैठे दइहैं, न उठाई दइहैं। यही ले भले बा, यही अपने गाँव में न जाई, गोड़िया आराम से मजूरी धान बैठाउब, जब मन कहे तब छहाब, जब मन कहे तब बैठाउब। आ ऊपर से गरमे गरम जलेबी, गरमे गरम समोसा, पकौड़ा। अरे माई मैया हो, दखिनही अमवा हिलाए के धरे बाटे। अरे दादा, एकदम जान लिया, हमार त चांस लौटि आवा। ए उतराहो, बहिनी हम ई ऑफर छोड़ के ठेका प धान बैठावे ना जाब। इतना मस्त ऑफर मिला बा, चलत है एकै लाभ उठाउब कि हुआँ जाब ठेका प मारे। या जिज्जी, तू तो गजब धोखा किहू, तोहरी जाती हमहू लेट होइ गएन। अब लागत बा गाड़ी चली गई होए तो हमरो जान लिया पत्ता कट्टै बा। ये तो उतराही टेंशन काहे लियत है, कवन जरूरी बा ठेका प धान बैठावे जाए का? चल तहू हमरे साथे दखिनही खेत में धान बैठुआ। बढ़िया मस्त गरमा गरम जलेबी समोसा का मजा ले। सही कहत है कि नहीं? हाँ बड़की जिज्जी सही कहती है, अब तो चलइन के परे बैठावे ना, अब वहू जाई तो गाड़ी वाड़ी चली गई रहे, पता लागे वहू वाली से पत्ता गोल, यहू वाली से पत्ता गोल। हाँ तो चल, चल दखिनही से पूछ लिया जाए और चला जाए अपने सब बैठावे, ललकी गए। अरे जिज्जी, हम ना जाब, जा तू ही पहले पूछा। अरे उतराहो भतार काटो, सबेरवा आई रही दखिनही हमरे घर, हम ओका साफे मिनहा कह दिहन है कि हम तोहरे में धान बैठावे ना जाब, हम जाब ठेका पे। अब कवन मुँह लइके जाई दखिनही के लगा? हे जिज्जी, अब चाहे जवन मुँह लइके जा, लेकिन तू ही जा, हम ना जाब अब। दखिनहा से हमार पटत वटत ही नाय। जा भतार काटो, थुक्के चाटे वाला काम करायो हमसे। अरे तो जिज्जी, एका पहिले तुहे सोच लिया के रहा ना। अच्छा चुपाई मारे रहा, हम जात हई। अरे दखिनहा बहिनी, ई बड़ी पकौड़ी वकौड़ी छानती है, का बात बा? अरे जिज्जी, वह जवन तुमसे कहत रहन धनवा बैठावे का ना, तो मनई लगवाए ही खेतवा में, वही सबकी ताई बनावत है। वही के मारे तो तुमसे कहे गए रहन है कि जिज्जी चला हमार धनवा बैठाई लिया, लेकिन तू कहू हम ठेका कमाए जाबे, तो हम कहन चला ठीक बा भाई, जा ठेका कमाए आवा। ठेका बा भाई 350 रुपया पौबू, और हमरे खिया रहबू तो 150 रुपया पौबू। अरे दखिनहा बहिनी, तुहू गजब बाटिउ, हम तो मजाक करती रहे। हाँ? ई बतावा, आज तक हम कहियो ठेका पर गई रहन धान बैठावे कि आजै जाब? और सबसे बड़ी बात ई बतावा बहिनी, तू हमार पड़ोसिन, हमार सखी सहियलारी, अब बतावा तोहार धान बैठे हम चली जाई ठेका पे, ये से कब हो सकत है? अरे बहिनी, अगर हम तोहार खेत छोड़ के दूसरे खेत में बैठावे चली जाई, तब जान लिया हमरे दोस्ती पर लानत बाय। लेकिन जीजी, कलिहा देखे रहन तू तो गई रही ठेका पर धान बैठावे। अरे उ तो एक दिन गई रहन हम टराई मारे, रोज थोड़ा जाई थी। अच्छा दखिनहा बहिनी, ई बतावा कौन वाला खेतवा हुआ तोहार, कहाँ चले के बा? अरे जीजी, तू तो कहत रही हम तोहरे में धान वान बैठावे ना जाब, फुरै चलती है हमरे में बैठावे। तब का दखिनहा बहिनी, तुहे मजाक लागत बा? अरे बड़की जीजी, हमरे उताए बतिया कइ लिया, हमरे उताए बतिया कइ लिया। अरे रह जा तू भतार काटो, पहले हमार फाइनल होए दिया तू, तब तोहार बतिया करित है, नहीं तब लबलबानी है। अब इनके चक्कर में हमारा पत्ता कट हो जाए जौने। अरे जीजी, का भा मने मन बरबराई लागी? अरे नाई दखिनहा बहिनी, बरबराती ना है, ई कहत है ना, उतराहो खाली है, वनहु कहत रहिन कि अगर होए तो हमहू चली चली बैठाई दी दखिनहा को धनवा। तो कहतू बहिनी तो वनहु के लेहे चली थी। अरे जीजी, जतना मनई मिल जाए वतना ठीक बा, ले लिया उतराहो का, वनहु चले बैठुआवे। चलो ठीक बा दखिनहा बहिनी, फिर जात है हमरे साथ। आव रे उतराही, आओ, आओ चलो। अच्छा ठीक बा दखिनहा बहिनी, तू नाश्ता वास्ता बना के लेके आयो, हमरे सब चलत है खेते में। ठीक बा जीजी, चला, चला बैठुआवा, हम आवत है लेके समोसा, जलेबी, पकौड़ा। अब अमवा हिलाइ के धरे है अपने मीठ के पेड़वा महके। अरे दखिनहा बहिनी, आज तो एकदम हमार मन खुश कइ दिहियो। चल रे उतराही, चल, चल बैठावा जाए हाली हाली दखिनही के धान। तब जलेबी समोसा खाए के मिले। अरे जीजी, ई जवन सब्जिया रोटिया बनाए के लेके चलती रही, एका का करबू? अरे उतरहा बहिनी, एका ले चला घरे धई दिया जाए। जान लिया संझा खाना बनावे से मिल गई छुट्टी। सही कहियो जीजी, दिन भर जलेबी समोसा कटे आ संझा के आराम से पराठा सब्जी खाए के सोई जावा जाए, न बनावे के झंझट, न चूल्हा बारे के झंझट। देखियो बहिनी, केतनी ललचही है बड़की जीजी। सबेरही ननका गिने गए रहन है कि बड़की जिज्जी आज हमार धनवा बैठुआई लिहो, लेकिन कहीं हम जाबे ठियक्का पर धान बैठुआवे। अब बहिनी का जानी कहाँ से सूंघत सूंघत आए के पहुँच गई, अब देख लिही जलेबी समोसा छानत। अब बहिनी देखतै भर मा त एनकै मनई बदलि गवा। देखत हऊ, ठेका वका छोड़ के हमरे में बैठावे जाती हैं। चला कौनो बात नाई ना बहिनी, कम से कम आज हमार धनवा बैठी जाए हाली हाली। ये सब जनी सोचत हैं बहिनी कि दिना भर बैठावा जाए, तो 150 रुपया ले लिया जाए और जलेबियो समोसा खाए के मिल जाए। लेकिन बहिनी ई नाई जानतीन कि दखिनहा एनहु सब लेती अजी हैं। यही के मारे बहिनी ढेर मनई गिन लिहे है। हाँ, हमें लागत बा अब्बे आधे घंटा में हमार खेतवा बैठ जाए। अब बहिनी यह जलेबी समोसा खवाए के कइ दिया छुट्टी। ऐ साफे बात बा बहिनी, आधा घंटा के मजूरी केउ लियत है? बहुत करिहे बहिनी, तो सब जनी के मा हमहू जाब कहिया आधा घंटा, चाहे निराए आउब, चाहे जवन करवाए आउब। हाँ, बतावा बहिनी, आइडिया बढ़िया लगाएन कि नाय? हाँ? लावा बहिनी, पैक कर ली समोसा वमोसा कुल, और कलुआ के बला ली, लेके जाई खेतवा सबका खवाई दी। हो मुझे छोटी ना समझो, कमाल करूंगी, जीजी मुझे छोटी ना समझो, कमाल करूंगी। अरे ए सितारा बहिनी, आधी बेरनिया लावा हमहू के दे दिया बैठाई। हमरे पहटवा में तो एक्को जूरी बेरनिया ही नाई परी बा। अरे जीजी, का लखत यहाँ खड़ी होई के, बैठावा धनवा। अरे ललका बहिनी, देखत हई दखिनाही आवत ही नाई ना जलेबिया समोसा लइके। जा बड़की जीजी, तोहार जियरा वही जलेबिया समोसा में अटका बाटे। अरे एक पहटा बचा बा, हाली हाली बैठाई लिया जाए, तब आराम से बैठ के जलेबी समोसा खावा जाए। दखिनाही लइके आवती नहीं हुए। अरे कहाँ लइके आवत यहाँ, कहूँ देखाती ना यहाँ अबहीं। जा उतरा हव, हम तो जानी बड़की जिज्जिन के जिभिया लपर लपर करत बा, लेकिन सबले बड़ी हाही तो तू ही देखाती है। अरे ललका बहिनी, ये से काहे कहती है? अब कहे रही दखिनहा अब्बे लइके आवत है, तो वही के मारा पूछत है। अब हाही वाही काहे बनावती है हमका? अरे तो तोहरा सबका एतनी राल टपकत बा, तीन चिन्ह बचा बा बैठावे का, तवन सब जनी खड़ी होई के जलेबी समोसा लखती है। हे ललका बहिनी, तोहरे मिर्ची लागत बा त लागे, आ ज्यादा तोहरे फिकिर परी बा त तू बैठावा। अब तो जबले दखिनहा जलेबी समोसा लइके आए न जइहे, तबले हम एक्को पूंजा न गाड़ब। अरे बड़की जिज्जी, आइगा जलेबी समोसा, आइगा। अरे कहाँ रे उतराही, कहाँ? बा देखा जिज्जी, दखिनाही लइके आवत बा कलुआ के सथवा। अरे हाँ बहिनी, आई त गा जलेबी समोसा। अरे लावा दखिनहा बहिनी, लावा जल्दी, लावा दिया खाई त वही लागे जौन बचा बा ओका बैठाई। जलेबी जोर गरम अम्मा, मैं लाया मजेदार, जलेबी जोर गरम। अरे लावा लावा कल्लू भैया, लावा गरमा गरम जलेबी जल्दी खवावा। जबले खाब ना तबले जान लिया हमार गोड़ उठे ना, हम एक्को पूंजा ना धान बैठाए पाऊ। अच्छा जीजी निकाला बहिने, चला पहिले खाई लिया जलेबी समोसा, तबे लगाई धनवा। देखियो बहिनी, कहती नाई रहन है कि जबले हम लेके जाब तबले बैठी न चाहे। तीन चीज बचा बाटे, 5 मिनट का काम और बा। चली दई दी सब जनी का, आ खूब डरिया डरिया खाई लिए जलेबी समोसा, तई के खूब दनदनाई के लगाई दिए हमार पूरा खेतवा। हमहू पाई जाई छुट्टी। त कहो दखिनहा बहिनी, आधा घंटा नाई लाग तोहर खेतवा त कुल बैठ गवा, त मजूरिया कौने हिसाब से देबू? अरे हाँ रे उतराही, एका त हम सोचबई नाई की है। अरे बहिनी, जलेबी, समोसा, पकौड़ा कुल खवावत हई, का ई कम बाटे? आधा घंटा बैठाई सब जनी धान, अब पैसो लेवइया हई। ए बड़की अम्मा, लिया गरमा गरम जलेबी खा और समोसा, सब जनी निकरा अपने घरे। आधा घंटा केउ मजूरी लिया था भला? अरे हमारी मैया हो, ई तो गजब उल्लू बनाई सी दखिनाही। हाँ?